पीस ले, हे ननकी दखिनाही, हाली हाल पीस ले, मजे मजे माही, नाहीं तो अब्बे ज्यादा गोहर मचउबू तो बूढ़ा हमार जाग जइहैं, और उनके उठते हमरे घरे में नहीं कोहराम मचे, उनके उठते उ उल्ल गोहार मचे कि पूरा गाँव जान जे, और हमार तो एको गति न छोड़िहैं बहिनी। तू तो जानती नहीं है कि अपने सब ई मिक्सरवा चुप्पे से खरीद के लाई ही मेला से, बूढ़ा ना जाने पावे, नाहीं तो बूढ़ा हमार कहिहैं कि एकरे त पैसा होइ गयो मोटकी के लगे। हम कहे रहे कि एक ठो सिलबटना ले आओ, बाजार के मसाला नीक ना लागत, लेकिन मोटकी घरे के मसाला पीसे तो सब जो नीक लागे, केहू बीमारो ना हुए। लेकिन ललकी तोहरी जाती अब सब भंडा फूट जाए। तू का के कही कि हमरे बूढ़ा के खोपड़िए पे, उनकी खटिए पे मिक्सरवा चलावा है, अंते कहूँ ना पीस पाए तू। हमका देखे तू जरत हो ललकी, नाहीं तो ई सोचत हुआ कि मोटकी के बूढ़ा जान जइहैं और मोटकी के एक आध महीना तो मरबे करिहैं बूढ़ा। तो यह सोचत होबू, आय ललकी। का कहू तू, का कहू मोटका जिज्जी, हम जान के गोहार लगाए ही, गोहार लगाए बाई तोहार मिक्सरवा, हम ना जानी बहिनी अल्लू, एमा हमार गलती ना है ना। जहाँ से बडवा में पलकवा लगाए के, यहाँ करंटवा आए, हुआँ तोहार बूढ़ा खटिया बिछाए के और घोड़ा बेच के सोवत हैं, तो हम का करी आए, बतावा मोटका जिज्जी, हैं? और का दखिनहा भौजी का सुपास दिए के ताई हम ई चटनिया पीसत हई, का अकेले हमहिन चाटब? मोटको भतार काटो, तोहरे दुनो जनी के ताई चुप्पे से तोहरे बूढ़ा की मुड़वारी खटिया पे दही के चटनी पीसत हई। अब तो ई तोहार मिक्सरवे लोकल आए, तो हम का करी मोटका जिज्जी, बताओ, बताओ, बताओ तू काहे ना मोटकी? बताओ ना, नेकी करे और बदी पावे। यही से हम कहत रहन मोटका जिज्जी से कि मेला मा सामान ना लिया, कहूँ नकली या लोकल निकल गया तो केकरे लगे लेके जाबू? अब बताओ मोटका जिज्जी, अब कैसे चटनी खाई जे आए? हाय चटनी, हाय चटनी, अब कैसे मुँह सुंद होए? हैं? अरे हमारी चटनी, यही के ताई तो हम कैथा तुरवाए के लायन रजवा से, लेकिन अब जान परत है तोहरे दुनो जनी जाती हम चटनी कौर ना धरे पाऊ। हाय चटनी, हाय चटनी। ई का बा दखिनहा? अबले ललकी गोहार लगाए रही, अब तू गोहार लगाए हा, आय? मिक्सर में गलती ना है ना, और ना तो लोकल आहे, भतार काटो, हमार मसाला पीसे वाली मशीनी में तू कैथा पिसबू, तो कूदे ना, तबे तो उलरते बाय उ, घो घो करता है जैसे बूढ़ा खटिया पे भूकंप आइ गा हुए। बतावा, इतनी जीभ बढ़ी गया है, टमाटरे के चटनी छोड़ के तू कैथा के चटनी पीसत हा, मिक्सरवा रहे कि जाए ललका, दखिनहा, बर जे, मरबू तू सबही, सब बनता ढार होए जे, वो तो जौन होए तौन होएबे करे, कहूँ बूढ़ा उठे ना, तो तोहार तरे के सांस तरे और ऊपर के सांस ऊपरे रहि जे। तुहें धीरे के झटका जोर से लागे दखिनहा। अरे, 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 ई काव कहिस ललकी, ई काव भा बहिनी, तोहार मुँहा सुरसा डाइन की खान कैसे होइगा? आय? ई काव भा मोटकी, ई मिक्सरवा बहुते हिलत रहा, हम सोचन कि लाव एका खोल के देख लेई बहिनी, और जैसे ढक्कन खोलन, सगरो चटनी हमरे मुँहे पाए चपक गए। अरे राम राम, अब का होए, अब ई कैसे छूटे, के छोड़ाए बहिनी ई चटनी? के छोड़ाए बहिनी? हम छोड़ाउब, दखिनहा छोड़ाइए बहिनी, ये छोड़ाउब दोनों जनी, ये तुहू का याद रखबो ललकी कि केहू गजब छोड़ाए रहा। कैसे छोड़ाबू बहिनी मोटका दखिनहा? बतावा, जल्दी बताओ बहिनी नहीं के। बताई ललकी कैसे छोड़ाउब? आवा यहीं बीचों बीच मा तू बैठ जा, ओकरे बाद मा हमहू दखिनहा रोटी से पोंछ पोंछ के उ चटनी खाए लिए बा। हाँ? भतार काटो, ले लिया मजा जितना लिए एक बार। मोटको, रुका, अब्बे तोहरे बूढ़ा जगाई, तो बताई तोहार दोनों जनी के। रुका, रुका, भतार काटो। हे अम्मा, हे अम्मा, उठा, उठा, देखा तोहार मोटकी पतोहिया, तोहरे चोरी मिक्सर खरीद के लाई है। उठा, हे बूढ़ा, उठा, उठा, गोहार लागा हो बूढ़ा। का रे मोटकी, फुरे मा तू मिक्सर लाई हा, आय? ई हमरे मूड़े पे चटनी पीसी जाती है, आय? तब्बे हमें सोते में जान पड़े कि खटिवा अब्बे उड़ जाए, लागे भूकंप आइ गा है, और हमार जरा साँय साँय होए, आय? और यह सोची कि अब मरेन कि कम मरेन, हम तो बाल बाल बचेन बहिनी, नहीं तो आज हम 100% मर जाए, फुरे फुरे तोहरेन सबकी जाती, हम सोते में चैन न पाएन। बतावा, कहूँ अब्बे हम मर जाइत तो का होत, आय? का होत बतावा? तब का होत ए बूढ़ा, मोटका जिज्जी रोती, अब हमहू दखिनहा नुकती खाए पाई। हे ऊपर वाले, सुनत हा, ये सब कौन पिचास रचत यहाँ सब हरामजादिन, सुअर के बच्चिन। ऊपरा के बैठा बा बूढ़ा, हम ना जानित, नहीं लालमन के बाबू से आए कहत यहाँ, जौन तुमसे पहले मर गए ना, सही कहे ना बूढ़ा, बतावा बूढ़ा, तू उनका मरे के बाद उन फुर्सत देबू? अरे अब तो उनके पीछा छोड़ दिया हो बूढ़ा। काहे छोड़ दी उनका पीछा? वह न होते तो हम ये घरे में आए दुल्हन बन के, जौन तू सबही पतोहिया बन के मजा करत यहाँ हमरे बेटवन के साथे, हरामजादो भतार काटो। बुढ़ा घोड़ा लाल लगाम, लागत है बुढ़िया फिर से जवान होइ गए, अपने पुरान दिन में खोइ के खूसट। होए, अब तो नुक्ति पे पानी फिर गा। हाय नुक्ति, हाय नुक्ति, हाय बुंदिया। बहुत बुंदिया खाए के शौकियानी है, तो सुना, नेवता आवा है असकरनपुर से, लेकिन बताउब ना, लुए लुए, कैसे जाबू, अब बुंदिया कैसे खाबू? जानत है, हमरे सबका ना बतावा ये बूढ़ा, जानत यहाँ जहाँ रात जले वही नेवता चले। हम ना जानित का, उन्हें जयनाथ हियाँ से नेवता आवा होए, हुआँ सोमनाथ भैया, अमरनाथ भैया, देवनाथ भैया और जयनाथ भैया सबही मिले, सबके साथे नुक्ति खाब ए बूढ़ा। ए बूढ़ा, पाउडर लगाए ला, फिर ना अइहै जवानी। चलते चलते सबही मोटका जिज्जी देखे वाले लोगन से निवेदन है कि अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर करें, ताकि आप सब भी निमंत्रण खाने चलें हमारे साथ। नमस्कार दोस्तों।